जानबू ना, एन छिनरा जानता हूँ। तो तोहार पतोह आए, ओकर लाइन मारी। तू ससुर जब भी बोलबा, हमेशा गंदा ही बोलबा। रामकल्ली, हे रामकल्ली, आवत हउ? जल्दी आवा। पता नहीं कितना के सोवत हन, 24 घंटा दिन रात सोवत हन, इनकर नींद तबो नाहीं पूरी होता है। का हुआ यार, तू सो आफत मचाए रहा था। कुंभकर्ण भइया का 6 महीने सोबू? अरे काउ करी दोपहरिया में, हर जोती का? हर जिन जोता, तोका कुछ ख्याल बा? का भा? हमार गाँव में जाए के टाइम हो गया है, ठीक बा? हमार लावा जूता, हाँ। जा। का करे तोहार जूता हम लाई? जूता गमछा लेके आओ जल्दी। तोहार नौकर हई? अरे नौकर न, मेहरारू तो हू। एक बात बताई राजा। हाँ। आज जौन भी तू बाटे ना, हमरे बदौलत आ, समझा कि नाही? अच्छा। हाँ, प्रधानी जौन आज बड़का प्रधान भा है ना, प्रधानी हम लड़े रहे, हम जीते रहे, समझे? महिला सीट आई रही, पुरुष सीट ना आई रही। अरे तो गाँव गाँव सबके जाए के तेल के लगाए रहा, गाँव में जाए के ना भैया बाबू ओटवा दिया, गोड़वा गिरे हम, तोहार सिर्फ नाम रहा बस कि जौन है कि प्रधान तू हऊ। लेकिन हमरे नाम पे वोट पाए रहा। तोहरे नाम पर नाहीं पाए रहे, महिला सीट रही, ठीक बा? हाँ, तब? अगर पुरुष सीट होत ना, हमरे नाम रहत। हाँ। महिला सीट है, तोहार नाम डलवाए दे है, कुल काम थमाइन करता ही। एक काम करा। हाँ। आज के बाद तू घरे बैठा, पूरे क्षेत्र में हम जाबई। अच्छा, जा, जा बेटा, हाँ, देखबू। हाँ। हाँ? हाँ, नहीं, जौन हमार काम है, हम सबके जाब, घर देवाउब, कोई लैट्रिन देवाउब, कोई बाथरूम देवाउब, कोई कुछ देवाउब, सबकी आज के बाद देख रेख हम करब, ठीक है? जात ही। ए, रुका, रुका, फालतू काम जिन करा, ठीक बा? का हुआ? ए जइया हो, जाए के कुल टनिया बेटहनन के। अब चला तू हमका जूता पहिनावा, माँ गोड़ मीजा। तोहका ना मेहरारू के सेवा करे के चाही, नदीगाड़ू हो, मेहरारू के बदौलत आ तू देखा कहाँ बैठा बाट्या। जौन स्थिति तोहार रही, फुटाहे घरे में रहत रहा। आई हा बड़का। ज्यादा बढ़ बढ़ जिन बोला, उ तो महिला सीट है, तोहका तबे लड़ाई दे हम। हाँ, लड़ाई दिया तबे जीतू गए हैं। नमस्ते प्रधान जी। आई गया तू? हाँ। देखा थे महाभारत होत बा। का बा? जूता लेके आवा यार, जा, कुछ ख्याल बा? दुई कौड़ी के प्रधान बना है बड़का। आई है। नौकर, अगर हमार नौकर आए होते ना, तो ओका कहबे नहीं करी, जा तू अपन सो अब, जा। चला ठीक बा, मैं दोबारा बोलाया जिन। हाँ, हियाँ अच्छा। का हुआ है? ले। अरे यार, एकदम से पागल है का? जुतवा हम खाब का है का? हमरे हाथवा में रखा था। अब बताओ। अरे, तोरे समझ में नहीं आई? नहीं। यार, अब गाल नीचे करा। तोरे समझ में नहीं आई? आई गई। आई गए? हाँ। उठावा बेका। अब पहनावा गोड़े में। जल्दी पहनावा। जल्दी से पहनावा, या दोपहरिया, ये बतावा। हाँ। का करत रहा तू आज? धान लगावत रहे। तोहार धान लागे चाहे ओफर परे, ठीक बा? तोकर टाइम से आवे के है। सीधे करंट तोड़ दे गोड़वा बाहें हम। तू परेशान जिन हो भैया, जाना। हाँ। तू चाहे लेट सबेर देर जब मन करी तब तू आवा, सैलरी हम देबै। ये काउ देह मुंडा हो। ठीक बे, पहन ला अपन। भड़ुआ सार मेहरारू कमाई खाता है। बक। गमछवा, गमछा लेके आवा। मान दे। रुक जा यार। का बा? अखियों उखियों बान्हत है यार। बांध ला तब। अच्छा ही बतावा। हाँ। तोकर रोज को लेके एक चीज बतावे के परे। भुला गए रहे यार, लेट हो गया ना। बंदूक के लाए? बंदूक ही लेके आई। यार, हुआँ ना मार करे चलता, बंदूक लेके आई। मार करे ना चलते, अगर हमारे सथवा रहबा लाइक बंदूकिया ना, हाँ। तो सब डरात है ना। ठीक, लेके आवत। हाँ। चारों ओर ये सब हमका एकदम भूंज डावत है। न मेहरारू हमार सुकून से रह देत बा, न ई हमार रह देत नौकर, और न मनई गाँव के रह देत है। का रे? का बा? ससुर, एक गोली बेकार कर दिए तू। दाग गई, का करी? चल टांग, चल। चला, कहाँ चले के बा? गाँव चले के है। चला। ए प्रधान हो। हाँ। गाँव चले का, एक लड़की सेट करा दिया यार हमार। तो ससुर, ये कुल हम कराएंगे बाबा? चला, अच्छा बा। चल। आवा, आगे आगे चला। आओ। जानते हैं? हाँ। अब पैदल बहुत चल रहे हैं। साइकिल लेबा का प्रधान? एकदम पगले यार, जब बोलबो उल्टे सीधे बोलबो, एको बार सही बोलता नहीं तू। ई कौन उल्टा है यार प्रधान? जानते हैं? हाँ। अब घोटाला कइ के ने, हाँ। ले फॉर्च्यूनर, देखा कॉलोनी आए, बाथरूम आए, नलका आए ने, हाँ। कुल में से कमीशन ले लेने, पैसा जुटा लेब, करोड़पति हो जाब। हाँ। तब हमहूँ से लेबे ना 50,000 के फॉर्च्यूनर। चला, ठीक बा। हम चलब फॉर्च्यूनर से, ठीक है? हम चलाउब ना? तू चलउबे ना? हाँ। तू चलबा पीछे पीछे। पैदल? हाँ, तोके पैदल दौड़ाउब। तो कौनो गोली मार दे, हम लखबो न कर तोरे म्यार मोकई लेब। बंदूक लइके दौड़बा। चला, ठीक बा। हाँ, ठीक है, हम बैठेब, हमार मेहरारू बैठे, और ओकरे बाद ड्राइवर रहे, और कभी कभी हम चलाउब, हमार सेटिंग रहे, ठीक बा, तू न रहबा। हाँ, तोहरे मेहरारू के लगे महूँ बैठ लेब। एकदम पगलई का यार तू। चला यार। भुच्ची भरे कहा चली? चला। आवा, अब फॉर्च्यूनर भी नहीं ले मानब ना अब। ठीक, बुलाई ले है। हाँ, चला। आवा। हे प्रधान, सुनत हऊ? का बा? अगर फॉर्च्यूनर 50,000 का आवत होई ने, बता, एक मऊ ले लेब। अरे, वो गलती से बोल दे रहे 50,000, ठीक है, 50 लाख के आवत है। चला, तब तू ले ले, हम ना लेब। नहीं ले ले तू? नाहीं यार, हम ना लेब। नहीं, गाजर मुरैया हलवा है। चला। सबके बस ना, आंडू पांडू, ठीक है, 5,000 की नौकरी करता है, लेबा फॉर्च्यूनर। चला, गबर गबर बोलबा तो मैं कौन आँख लतिया दे, मैं बनाई लेबा। यार, ऐसा ना बोला कर, ठीक है, प्रधान इज्जत नहीं बे। चला, अच्छा। अब। माई देख, ठिकात बा? हाँ, ठिकात बा। नदीगाड़ू, कहिए कहे बेटवा बांध के लगाई दे, नाहीं तो पानी बरसे, कुल जवन है ऊपरी लकड़ी भीज गवा है। जब हाँ, अकेले हमहिन कुल करी ने। अकेले हमहिन कुल करी, जब तक हाथ ना लगाई ने, तब तक कौनो काम होए न। इस बार जल्दी होइ जात बा ने। जल्दी होइ जाता है, ना रहब ना तो खाए बदे मर जात जब तू सभे। ये सबसे बियाहवा कइ देउ, मेहररुआ आई जाए। हाँ, कुल उहे तीर के बहाइन दे की। नदीगाड़ू नहीं ते। का रामलाल बाबू, का हाल बा? ठीक बाटे। नमस्ते। नमस्ते, खुश रहा। अच्छा, ई बतावा। हाँ। जब तोका कॉलोनी देवाए बाटी, तो का मड़ई छावत हऊ? नदीगाड़ू, केतना कॉलोनी देवाए देहे बाटा? 1,20,000। 1,20,000 खाली गिने खातिर? ऐसन कैसे बोलत हऊ? और कैसे बोली? हाँ, जवन तो देहे सरकार तो देबे करेन, ओहमे से तू लइ लिहे कमीशन, बीडीसी लइ लिहे, बीडीओ वाले लइ लिहे, सब जने तो लाइन लेत गया। अरे, ऐसा ना बोल जा, ठीक है? नहीं, उतने में का बने जवन बचा रहा? अरे, जवन बनत अपन बनवा ले तू। हम का तोहार अगर लेंटर ना होत, दीवाल तो खड़ी हो जात। दीवाल खड़ी हो जात है। दीवाल खड़ी के ऊपर से पतरा रखवा दे तू। खाली नाम होत है कि फलाने बा तोहरे नाम से कॉलोनी आइ के सरकार के लगे दर्ज हो जात है। यहाँ आए के बाद नाहीं जानत है सरकार कि का होत पैसा। कुल मिल जाई त काहे के मनई न बनवाए ले कॉलोनी। सबके देवइन भरे के होत है, सरकारो से ले, यहाँ आम जनता से ले। देखा, बात सुन हमार, जवन पाई गयो ना, तने खुश रहा ना, अगली बार ना कुछ न पाबू। हाँ, कुछ न पाबू। हाँ, हमारे से चला जवन तोका देवाई दे है ना, इतना अच्छे अच्छे अपने गाँव में गरीब है ना, केहू के नाम से आए नहीं आइबे। हाँ, तो हमरे से एक देन है, जवन तू जीते है। हाँ, तबे तो हम समझे है, तोका तबे देवाई कॉलोनी। समझा है। अच्छा, ये बतावा। हाँ। ये लड़को तोहार है? हाँ, हमारा है। तोहार तो नाहीं लागत है। नाहीं, गाँव वाले का है। जानता हूँ, तोहार लड़को बड़ी जल्दी सयान होइ गए। अरे, तो ऐसे खियाई पियाई थे। एक काम करा, जानता हूँ, अब एकर बियाह कइ दे, एकर उम्र समय होइ गए बा। अरे, बियाह करब का, कतम बुढ़ान जाता, हाँ? बतिया समझ तू आइए ना, टाइम से बियाह कइ देबो ना, कौनो चीज अगर समय से होत ना, ओकर अलगे मजा रहत है। अरे, तो हम कहते प्रधान, हमार लड़किया हवे, हमार जब मन कहे तो बियाह कर, तू का करे, तू कौन है? जानबू हइये न तू कौनो बात। जानबू ना, एहन छिनरा जानता हूँ, जब तोहार पतोह आए, ओकर लाइन मारी। तू ससुर जब भी बोलबा, हमेशा गंदा ही बोलबा। तू सही कहत बाटे। इतना गाँव भौजाई इन कुल के लाइन मारत है, समझा, कॉलोनी देख बाहर नंबर मांग लेके आवत है। आह, देख ले। पागल है ना, यानी का? इहे कुल करबे करबा। अच्छा, ई बताओ, काहे तू टकला बनवाए है यार? टकला बनवाया है? हाँ। गए रहे हरिद्वार जानता हूँ, वहीं नहाने टकला उकला छिलवा ले है। अच्छा, हमका लागत कुल पाप धोइ गया रहा ना? अरे, तो कवन हम पाप किहे बाटी? और का? तू कम पाप करे है? कौन पाप किहे? गंगा उंगा जे नहाए जात है ना, उ पापे धोवे जात है। कौन पाप किहे हम? अरे, जानता ही कौन पाप करे है। माई देख, पापी एक मुँह नहीं बनाए, देख पहले एंकर मुँह देख। हाँ, सही कहता है। अरे यार, तो ऐस बदनामी करता, हम सोचे चली गाँव में, जौन हमार जनता बाटी, सबको देखभाल कइ लेई। कॉलोनी के पैसा खा, खड़ंजा के पैसा खा, नरेगा वाला पैसा खा, कुल तो खाता ही है, कुल पाप नाई है, और का हुआ है? जवन दुअरवा सोलरवा आए रहा हूँ, पैसवा कुल खाए लगिन, कहाँ लगवाएन अपने खिए? उहै तउ। पहले बात सुना, हम पागल ना होई, ठीक बा? हमहू चाही त अपने घरे में बैठे रही, ठीक बा? अपन नहाए धोए के, जूता मोजा चढ़ाए के, बढ़िया से खाए के अपने घरे हुआँ एसी में बैठित, लेकिन तोहार से दुख दर्द देखे हम आए तोरे से घरे, और तू सब हमका उल्टा फेर सुनावत है। अच्छा ठीक बाटे, त हमरे घरे देखत है ना, कुल चुअत बाटे, तब कवन जुगाड़ करबा? पैसा आप कॉलोनी के ना, ओका बनवा। अरे, कहाँ ओमे बचा ढेर के पैसो जौन बनाई लेबई। चला, अगली बार फिर पास करा देब ना। इटवई तो आई खाली ओमे। पहले बात सुना, अगली बार ना, अगली बार तोहार पास करा देब, अबकी बार बीडीओ उडीओ केहू के ना देब कमीशन, हमका दे दू बस, ठीक बा? ऐसे सब जने कहत है, नो कहीं हमका दई दे बस, ओ कहीं हमका दई दे बस। ए, चल त यहाँ चली हो। चला। जा मड़ई उड़ई छाए ले, कौनो दिक्कत ना बे। अरे चला। भैया, भाई जल्दी बियाह जिन करा। बियाह जल्दी जिन करा। हाँ, हाँ, जानत ही हमहू। नहीं लाइन दे लगिन का करबा? सही कहत है। जा, अच्छा। ए, चल। चला। चला के चलाओ। चल, भाग, गोवा। 20,000 रुपल्ली में का जनी कवन जगह कॉलोनी बन जाए। आयन बड़का बतावत हन, का करई, ई टाटी मड़हा बनवत हू है, कॉलोनिये केस नाय बनवाऊ। जितना पैसा मिले रहा ना, कुल देवाई देहेन, छोटका से लेके बड़का अधिकारी तक ले। काऊ बचा, उहे 20,000 रुपल्ली बचा बाटइ। माई चुप रहो, इलाहाबाद केथा खातिर तैयारी करते, हम चूतिए समझे हैं ना। उनकर प्रधानी अब्बे उनकरे गँड़िया में न घुसेर देत, बताओ तू, अब्बे फोन लगावत ही हम। कहाँ फोन लगाउबे, का करबे? अरे सारी कानून हम्मे मालूम बा, हाय हाय जिन करा, ठीक बा? अबले काव करत रहा है? अबले काव करत रहे, हम थोड़ी न जानत रहे, हम बार बार हिये घूम घूम, हम घरे पर रही पढ़ी लिखी ने। पढ़ी लिखी ने। अच्छा एक काम करा, अब चला घरे जानता हूँ। चला। ए, एक खौर बांध ले, चला। चला ठीक है। हाँ, अब घरे पहुँचे के बाद तुरंते हम फोन लगावत ही। चल, चल, जल्दी कर। चला, आवा। आवा बेटवा, जिंदगी एकदम नरक बाटे। इतना जोर गर्मी परत है, ई पतरा इतना भभकत है कि पूछा जिन, जीव निकरि जाए जैसे। रुको, प्रधान फोन लगाई, सस्पेंड करावत है ये। कहाँ लगाउबे? कंप्लेन करब उनकर। अच्छा। हाँ। हाँ, तो जल्दी कर ना। फोन ए सोथरे। तू देखत रहा, बस शांत रहा। इहो नदीगाड़ा घुसखोर होए, फोन ना उठाए। हेलो। हाँ, बोलिए, क्या सहायता कर सकता हूँ आपकी? नमस्कार साहेब। हाँ, नमस्कार, नमस्कार, बोलिए। हम कहत है, जौन हमरे ग्राम में प्रधान नाई है न, हाँ, हाँ, बोलिए। बाथरूम में नलका, कॉलोनी के और सौर ऊर्जा के पूरा पैसा खा लीन है ना, जितना हो सके एनकर रिपोर्ट तैयार करके सस्पेंड करा बस। इसमें हम क्या कर सकते हैं? ओका आज चेक करइने आप सब। अच्छा, आपका नाम क्या है? हमार नाम सूरज निषाद है। कौन सा गांव है? मणिक लाल पूरा। अच्छा, चलिए, ठीक है, हम रिपोर्ट तैयार कर ले रहे हैं। हाँ। सुबह तक हम आ जाएंगे जांच करने, हाँ? ठीक बा साहब, जल्दी अइहीं। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक बा। चलिए, रखिए। ठीक बा। देखू माई पाउच हमार। हाँ बेटवा, कहे त बा, लेकिन आवइ कहूँ उहो न पैसा माँगइ लागइ। नाही माई, अइसन कुछ न होए, आए पक्का आए, हम जानत ही जे। अरे, तो हम जानत ही, आइ त जाबे करही, लेकिन बहुत मनई है ना, आइ जइहें ना, हाँ। कहीं उनके खिलाफ कार्यवाही करबइ, हमहू के 10-20 हजार रुपये दे। अरे, जैसे प्रधान 10-15 हजार दे देत हू, वैसे एनहू 1-2 हजार दे उठे धीरे से, पकड़ाई दिही जाए, होइ जाए कमौत आपन। बात नाहीं समझत हू तू। ठीक बा? करा अपने मन की, जौन तहार मन का है। हाँ, जाते हम धाने में पानी करे, ठीक बा? जा। हाँ। अरे माई रे। ए, सुनो, ए, सुनो। हाँ। तुम्हारे गांव में सूरज किसका नाम है? हमार नाम है। प्रधान के खिलाफ कंप्लेन किए थे? हाँ। किस चीज का? अरे कॉलोनी आए रहे, कॉलोनी के पूरा पैसे खाए ले गए ना, ओकरे बाद नलका के शिकायत के देखत हा कितना दाएं चलावत है, पानी नाहीं देत बाटे है। अच्छा, कुल छोड़िए, हाँ। ये बताइए कि कॉलोनी किसके नाम था? हमारे माई के नाम से बा। चलिए, लेकर चलो हमको। और साहेब, एका बताओ, कहाँ तू पैदल आवत हा? तुम्हारे यहाँ रास्ता वास्ता है? तब यही नाते कहत है, ये प्रधनवा पूरा एक नंबर घुसखोर है, पूरा पैसे खाए ले गो खड़ंजा उड़ंजा के पूरा। गाड़ी वहाँ हाईवे पे खड़ी किए हैं, हाँ। रास्ता नहीं था इसलिए पैदल आए हैं वहाँ से। रास्तवा जब बनवाही तब तो सही रहे। हाँ, चलिए ठीक है, हम वेरीफाई कर रहे हैं, चलो। हाँ, चलाओ, माइक लगे। आवा साहेब, आवा। हाँ, चलिए। माई, ए माई! का हुआ है रे, चोकरत है? उठा है साहेब, आई हन, जौन जौन पूछे ओकर सही सही बताए प्रधान खिलाफ। अरे साहेब, बैठे, बैठे, बैठे। हाँ, बैठ रहे हैं, बताइए। अरे साहेब। क्या बात थी, बताइए। अरे साहेब, तू न जनबा, जौन हमरे गाँव प्रधान है ना, हाँ। नलका के पैसा, खड़ंजा के पैसा, कॉलोनी के पैसा, कुल में कमीशन काटत हैं। पूरा में कमीशन लेते हैं? कुल में घूस लेत हैं साहेब, बिना घूस लेहे कौनो काम नाहीं करते हैं। और यहाँ तक साहेब ना, हाँ। कहे हमार जौन है राशन कार्ड बनवाई दे, उहू में पैसा मांगत हैं। तो चलिए ठीक है, प्रधान के खिलाफ हम जांच कर रहे हैं। अगर प्रधान दोषी पाया जाता है तो उसे हम तुरंत सस्पेंड कर देंगे और उसे कड़ी से कड़ी सजा दिलवाने का जिम्मेदारी हमारी है। हाँ साहेब। चलिए ठीक है, चलते हैं प्रधान के यहाँ। अरे साहेब, ओकरे घरे हम ना जाब, उ मारे हमें सबके। आप लोग गवाही देंगे ना, चलिए। अरे साहेब, गवाही देबै त, लेकिन उ बहुत बिगड़ाइल मनई बाटइ। वो हमारे ऊपर जिम्मेदारी छोड़ दीजिए। कुछ करे ना। साहेब, तू जानत ना, या बड़ा दबंग टाइप है उ। चलिए, मैं हूँ ना, चलिए। चलो, चलो। ठीक है। कुछ होए हो इतना? नहीं, चलो। चलो, चलो, चलो। चलो बेटवा। चलिए, आगे, आगे चलिए, दिखाइए, चलिए प्रधान का घर, चलो। आओ, आओ साहेब, हाँ, चलो। आवा। हाँ, चलो। साहेब हो। हाँ, बोलो। देखत हा कितना कचड़ पट्टी भवा बाटे, का रोड नाहीं बनवाई सकते हैं? चलिए, हम चल रहे हैं, जांच कर रहे हैं ना। हाँ साहेब, आवा। लगाओ तेल, बढ़िया से मालिश करा। हाँ, लगावत ही प्रधान। हाँ, लगाओ, लगाओ। आधी रोटी कम बा, टकला गरम बा, आधी रोटी कम बा, टकला गरम बा। ए, टकला गरम बा, सुन पहले। का बा? हम कहते कौन बदमाश, कौन डकैत हियाँ, तुम जौन बंदूक लेके खड़ा है? तोका का पता, चारों ओर तोका दुश्मन घेरे हैं, मारी टकला ओकर छेद होइ गया, समझे कि नहीं? अरे, तुम्हारे घर में ही। अरे यार, तोका पता ही ना चाहे, यहाँ मारी उनने। चला ठीक, लेहरा लगाओ। ओ, आधी रोटी कम बा, टकला गरम बा। देख ले साहेब, देख लिया। हाँ, देख रहे हैं। बॉडीगार्ड लिया है के विदेश से तेल मंगवाए के बढ़िया से मालिश कराओ तो इनको कुर्सी बैठ के आराम से। ए, सुनने में आया है भ्रष्टाचार ज्यादा कर रहे हो तुम। अरे साहब, हम बहुत बढ़िया काम करी, हमारे गाँव पूरा मुँह मुँह बोलत बा। लोगों को झांसा दे के कॉलोनी के पैसा पास करवा ले रहे हो, फर्जी लैट्रिन का पैसा पास करवा ले रहे हो, बताइए। अरे साहब, जौन पैसवा पास कराए तो ओकर गाँव में विकासो के बाटे, काम के है। क्या क्या किए हो, दिखाइए। अरे बहुत काम के, पूछे इनकर, खुदे कॉलोनी पास कराए ही। साहेब हो। हाँ। पास कराए के ना कुल पैसा अपने भर लेहन अपने जेबा में। चल इधर पाछे चल। और बीडीसी के जेबा में, बड़े बड़े जौन अधिकारी हैं ना, सबके देवा दिहन। हमका 20,000 रुपये मिला, उतने में हम का उखाड़ लेबै? चलो यहाँ साइन करो। अरे साहब बैठे, साहब बैठे, पहले सब बात हो, बैठे, बैठे। ए पागल लड़के, उठ। समझ में नहीं आता है। साहब के बैठे साले। ठीक बा। सोच रहे कुर्सी पे बैठा के पानी पिला के हम बहका लेंगे। अरे साहब, ई सब हो जात रहे, पानी सानी पी ले कुल, तब करा बात। यहाँ साइन करिए पहले, बता रहे हैं। के साइन साहब? सस्पेंड करेंगे तुमको। अरे साहब, हम प्रधान, हमार मेहरारू है। बुलाइए उनको। अरे रामकल्ली, हे रुक। अरे सारा वह तोका मार के रद्द कर देब। रामकल्ली, आवा तो, आवा। ए, हट। साहब आवत हइन। हाँ, बुलाइए। रुक जा, शांति से खड़ा रहा यार तू। ठीक बाटइ। आवा, आवा। साहब आ गए। प्रधान तुम ही हो ना? हाँ। साइन करो यहाँ। साइन कर दे। करो यहाँ साइन। काई साइन साहब, अगर ना करता ठीक रहत। कैसन साइन साहब? सस्पेंड कर रहे हैं तुमको। काहे? भ्रष्टाचार की हो, लैट्रिन का पैसा पास करवाई हो। बनी हइन बड़की प्रधाइन, एको गाँव में न नलका देत हइन, न खड़ंजा बनवावत हइन, अब प्रधाइन बनी हइन है। करो यहाँ साइन, करो। कह दे, कह दे, कह दे। तोहरे वजह से ना आज हमार नौकरी दांव पे लग जात है। कौन नौकरी? प्रधानी चुनाव 5 साल बाद फिर जीत लेब। का जनी जिन नदीगाड़ू, इतना मेहनत से जो है सीट मिली रही है। एक काम करिए ना, आप लोग जाइए अब। काम होइ गवा? हाँ, जाइए, जाइए। हमसे जाइए अब? हाँ, जाइए। ठीक बा, चला बेटवा, आवा। जात है साहेब। हाँ, जाइए। जा तो काम देख ले, तू हमका सस्पेंड कराया है। साहेब। हाँ, बताओ। स्टाफ की बात है साहेब, जिन सस्पेंड करते ठीक रहा, जानते हैं। हाँ। देखा, स्टाफ की बात है, तू अपने स्टाफ का, हम वैसे ही जवन घूस पाती लेब, जानते हैं, जवन भ्रष्टाचार करब। हाँ, हाँ। और जवन कमीशन लेब ना, हाँ। कुछ परसेंट हम उनसे ना। यार, पागल है का? का मारता है? बदमाशी न करा यार, जानते हैं। हाँ, बोला। साहेब, जवन कमीशन वमीशन लेब ने, ए, पनिया पिए, साहेब हैं ससुर साहेब। ठीक बा। जाना साहेब, जवन कमीशन वमीशन लेब ने, हाँ, हाँ। कुछ परसेंट तू दे, तोरे खाता में डाले जाब, ठीक बा? सस्पेंड ना करता ठीक रहा साहेब। चलिए ठीक है, स्टाफ की बात है, हम समझ ले रहे हैं, आइंदा ऐसा नहीं करना है। हाँ, ना करब। ठीक बा। अरे अब जिन पीते यार, मऊ पिए दिया, दाई देख। साहेब ना करब जानता, ओका काट दे जानता साहेब। हाँ, काट दे रहे हैं। काट दे ओका, सस्पेंड जिन करा, और जौन कहबो तोहार कमीशन हर महीने तोहरे खाता में भेजे जाब, ठीक बा? हर महीने समय समय से। हाँ। फोन पे कर देना हमारे मोबाइल पे। हाँ, फोन पे तोहार नंबर साहेब हमरे लगे बाटे। हाँ, ठीक है। हाँ, हम तो साहेब तोहरे लगे ना 5% भेज जाब। देखो, कर दे रहे हैं, अब सही हो गया है। हाँ, हाँ, ठीक साहेब, चला। जा रहे हैं? हाँ साहेब, ठीक। ठीक। ठीक साहेब, नमस्ते। नमस्ते। जा। अरे, समझाई थे, सही से रहा करा। साहेब के सामने मस्ती करता मैं, साहेब प्रधानी के बोल दे ही, का करबे? वैसे कमोई करत है। वैसे कमोई करत है। कैसे बचाए प्रधानी आज? प्रधानी ना रच के ठीक से करा, समझा कि नहीं? ठीक का करी, 20,000 रुपये ले रहे कॉलोनी में, अब है अगर ना ले तो घर कैसे, खर्च कैसे चले घरे के? घरे खर्चा कैसे चली? जा। चला चुका है तू सब। हे प्रधान हो, ये जाते हैं कॉलोनी लेके बाहर नंबर लेके आवत लड़किन के। कहो। हाँ। पागल है ये। सही है, हम झूठ ना बोली। देखा तार मुंडा फोड़वाए देब, ठीक बा? ते मालिश कर। ठीक से रहा। दिन भर खाली मालिशे मत से। छोड़ा। मालिश कराओ, ये मुंडी खाली मालिश करवाओ।